जाई, ठीक बा, अपने घरे अब। या दीदी, सुनबू हमार बतिया? अरे जाए दे, छोटी मोटी बात दिल पे ना लीन जात। अरे तोहार भौजाइन तो बाटे, जाए जा, कह दीस, कह दीस, का तोरे बतिया चिपटी है? तू तो चुप्पे रहो। हाँ, देख ले भैया, चाहतिन बाटे हम चली जाई ना, ले रहा, आज से माता रिश्ता खतम एकदम से। आग लगा देंगे हम पूरे जमाने में, क्योंकि माचिस हमारे पास है। क्योंकि पीछे तेरा बाप है। कट के भौजी। अबे कहाँ कट गवा? ऐसे कट जाए, अबे 3 दिन लागे। एको मनई मिलत ना है, ना घरों के मनई, ना जे बाहरों के मनई, हम अकेले केतना काटी? भौजी, हम इनके बोली बोलत बाटू का? तोहका कौन बोली बोलत है? तोहका कौन काम है? यहाँ पे बैठी रहा आराम से, तोहका हम काहे कह सके? अच्छा, एक गिलास पानी दे दू हमका। गिलास पानी दे दे इनका। ले पनिया। कैसे बोलत बाटू? कैसे बोलत है का? अरे हम कहे के 52 मनई है, पर जौन काम न थी होए ना, ले आए हैं, एका घामे में बहा दे हैं। ना छाहे रख दी जौन आटे, रउरिया असिया। अच्छा, एक बात बतावा, तोरे बहिनी कब तो अपने घर जइहैं? अरे पागल, काहे का उनके मन, जब भी मन कहे रहिए ना, चली जइहैं जब मन कहे। हाँ, काम के सीजन में हियाँ आ जाए, एको काम कहाँ करा ले। अब खेते से कह के आई तो घरे करी, एक गिलास पानी मांगी आउते मने कहते देख तो हमसे मांगत यहाँ गए अंदर देखे बर्तनो नहीं धोआ है। अरे तब का बाबू, जान ले अपने किया रिश्तेदार ही आया, अब रिश्तेदार काम करिए घरे में अच्छा लागे। तब का बा तोसी जेठ बड़ी यहीं मांग ली पानी दे दू, तू खियाए ना आई जाऊ। खियाए ना के मने इहो इतना सोच लेते हैं कि अबे कामे बूते से आए, तनी ना मांगी, खुदा लाके देने, भले जेठ बड़ी यहीं। अच्छा चला ठीक है, हम जानते तोरे छेट्टा पर गया होए ना, अकेल करत गया है। अकेल करत है ये, और ऐसे करत रही हुई, तबे अपने ससुर में नेहतार नहीं होता, तबे आया ही बैठी रहती कम एक सीजनी में। एक बात बताई, चरखी से मुँह ना चलाओ, बता देता ही। का सा चरखी से मुँह ना चलाओ, मैं उनका नहीं देखाता, हमका बहुत कहाता है। ले ले मोबाइल ला, बियाह होइ गया, एक ही गदेलक माई होइ गया, तबो मोबाइल वो चलावे कह दे बस। अरे तो भैया, जौन आटा दिमकवा ना खराब करा हमार, जानती है? अरे तो उनके जौन औगटे ओका करिए, उनके मन का काम करिए, हमरे घरे के मन का ना करिए। आए हैं बैठ के खाए, आराम करा जाए 10-15 दिन। ससुरवा में कामे करत रहा थी। अब हमरे जौन औगटे उहे काम करबे, हम बनाए के खवा देब तोहका, और अपना का, उनका खाना एको रखब ना, बता देते ही। ई तो जबरदस्ती बतलाती है तू भाई, ई कौन बात भाई? तुहू चली जाबू जो ना, तोहार भौजइये तोहरे साथे इस तरह करे, केतना नीक लागे। तब इनके खान करबे ना करब ना परसन ताप। अरे तब तो देखात है हम, भला तू। का भला तू, हम खाना केहू के बता देते देब ना, अगर कह के खाए को कह के खा लेइहैं। चला ठीक है, ढेर के चौंचिया जिन, नहीं सुनिए तो कैसे लागे उनका। बहुत करिए चली जइहैं। अरे तू तो लखन यहाँ चली जाए यहाँ से। अब उस कह ना सकित कि तो तू जा कहा कि तो हम कहा ही देब, ऐसे सुनिए चली जइहैं और का करिए। एक काम करा, चुप रहा, बोला। उ कहते ही, कै बोझ निकरे गेहूं में? अबे कै बोझ का बताई, अबे कटे ना, का बोझ बताई तोहका? अरे तो का करत रहू जाए के हुआं, गेहूं काट ना का बा भैया, के तब इनके चहनिया होत बिया? कि चाहे में कुछ ना होत बहिनी, हम ये पूछत रहे, कै बोझ निकरे, वही हिसाब से पैरा भेजी, बहना बनाई ली और ट्रैक्टरवा वाले के सहेज दी। इनका ही देखा कर दस ना, एक हफ्ता से जो नाटे, वही काटत बीनत परी, यहाँ पे तक कटा ना खेत। हाँ, चलौतिन ना होइए तो कहाँ से रहे? एक बुक जात ही काटत, 8 बजे खेते में जातिन, 10 बजे चली आवतिन, तो कते काटब सहराए? कम से कम मनई सुबेरे 4 बजे जात, 12 बजे खेते से आवत, तब गेहूं सहरात काटे में। नहीं, बात तो सही कहत यार। हाँ, जे खेत बारी है ये नहीं, न का जाने खेती बारी। एहमुन लखा, सुपो बोले, सुपो चलनिए बोले, जेकरे 72 छेद है, उतना तो अपने नैहरे कहे, अपने ससुरे कहीं न पाइए, यहाँ हमका अकिल बतावा है। ए बहिनी, तू कैसे बोलत बाटू? तोरे खिया 4 दिन खातिर आई तो हमका बोली बोल के सुनावत बाटू तू। ए भाई, हमका लई चला, महीने छोड़ी आवा हमरे घरे। देखत हा कैसे छच्छा काल करत यहाँ, ऐसे छच्छा काल ससुरो हम करत रही हो यहाँ। हम छच्छा काल करत हैं, कलही है, हमका भाई छोड़ा भैया, तू ही लगते चला। लिया ये छोड़ के चला आवा। ए, बोलू जिन्नी ज्यादा बता दे। अरे ना, हम महतारी बाप ना बाटे तो हमका ऐसन बोली बोलत बाटी। अरे सुना, हम कहा थे जाए जा दीदी, एकरे दिमकवा में घाम लाग का है, कास ना जोन आटे। नहीं भैया, जोन बात सही बात, इनका जोन दिल में रहा, उ बात आज बोल दिन। आज के बाद हम कबो ना तीजो त्योहार एक ना, तू राखी हमरे खिया चलाओ, अगर हम राखी बांध दे, मगर इनका हम अपन शकल ना देखाउब, ना देखब इनका शकल हम। जिन देखू ना इनका जाइन देब हम। कैसे ना जा तू भैया, तू आए हमरे खिया। अरे शांत रहत, बताई तोहार दू जनी के ना, हम इक्का चाहेन सुन के दिमकवा के नसिया हमारे लागत है फाट जाए, यहीं ऊपर ही परब हम। नहीं भैया, ऐसा ना लगा, हमरे खातिर तू दू जने जिन झगड़ा करा, ठीक बा? हम चली जात ही, हम ना रहब हियाँ। ओस रोकत या झगड़ा जिन करा, झगड़ा करावत या रोज रह के। हमके देख भैया कबो कुछ बोले तोका, ना इनका कबो कुछ बोले, ना तोका कबो कुछ बोले, ना कबो कुछ एक घर से लई जात है। आवत है, पेट भर खात है, दुई चार दिन रहत है, चली जात है, रहा जब चली जात है, हम कबो ना आउबे अब हियाँ। देखत हा, कहत हिया का लई जाई, पावत हिया, अब तोसी चुप्पे चुप्पे 500-500 बिदाई लेती, का हमका पता नहीं ना। अरे तो तू शांत रहा बना, बोला बताई देत ही, तोहरे पेटे पानी ना पचा। अरे तनी कमो कइ लेत रहू, छोट के हो जात रहू, जनवा जरूरी रहन है। ले आओ तो चलिन जात हिया, जौन तोहार मन का करा, हम जाते जा। हाँ, सब जनी जौन मन खाए करा, बाबू माँ जान जाइए ना तो तोहका घरे निकाल दे। ले रहा, हम चली जात ही, ठीक बा, अपने घरे अब। या दीदी, सुनबू हमार बतिया? अरे जाए दे, छोटी मोटी बात दिल पे ना लीन जात। अरे तोहार भौजाइन तो बाटे, जाए दे, कह दी, कह दी, का तोहरे बतिया चिपटी है? नाहीं भाई, ऐसन बात ना बा, मगर रोज रोज ऐसन कहिए का मतलब, हमरे ससुरो वाले जान जाए, हमका ससुरो में ना रहे दे, यारी बगल वाले मने हंसइए कहिए, इनके नंदिये हरामी बा, एक ना सुनिए, ई करेठिन हरामी बा। अरे तो हम कहते ही देखो, ढेर के बोल बकता ही ना ठीक है, चार मनई लखत है, एक काम करा लाई जब बैग वैग धइ के आवा। सुना, भौजाई के दिन करिया करेठी बनावत है, का कैसे हो जाए ना देते, का रोकता है? अरे तू तो चुप्पे रहो। हाँ, देख ले भैया, चाहतिन बाटे हम चली जाई ना, ले रहा, आज से माता रिश्ता खत्म एकदम से, पड़ो गिरे हमरे खिया जिन आऊ तू। जा। अरे चुप रहा तू। हम तोरे बिटिया बेटक बियाह हम ना होबे, यो जान लू। अरे। का उपाय कर तू? शांति रहो, बता देते ही। तू जा, चल जाए नहीं साथे। अरे कहते ये नहीं है, तू कौन के लगाए, बताओ क्या? हम लगा देब अपने। देखत बाटे भैया, ये हमका देखे इतना जरा थी, आज के बाद तोरे दुआरे हम एक कदम ना रखी, हम चली जात है ये बहिने। अगर नैहरे जाओ तो जान ले, मार के ना हाथ गोड़ तोड़ दे तोहार। अब जा भी तो खा ला ना खा, जा के खाओ। अरे जाओ, बताओ तो का, हम तेरी खाई अपने पास जाओ। अरे, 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 जने ससुर कहित घरे दुआरे रहो करा, कुकुर सुकुर ओलियाई जाती दोपहरिया में। हट! रुक जा, तू ना निकलबू, डंडा लीत बताए तो। अरे नहीं बाबू, हाँ, हाँ भाई। करे तै ततो करे बड़े ताम नहीं है रे, का भा गुजारा नहीं ला, चारों दिन नहीं बीता, फिर ही फाट पड़ू, का भा? हुआँ खवाए ना पाएन तोरे माई बाबू? नाहीं बाबू, ई बात ना बा। हमके तू दू जने परेशान होत बाटे, चली अपने घरे दुआरे। नैहर में कई दिन केकर बीता बा कि हमार बीतिन जाए। जब यह सोचे होतू तो किचाइन के ना गए होतू नैहरे। वैसन का तू जानता एक दिन चला घुमाए लावा हमका। देखा बाबू, हम किचाइन कई के ना गए, अब गेहूं काटे रहे, पहले पियरा काटे, ठीक बा, फिर गेहूं काटे, ओकर माड़े रखे, सिर्फ भुसवे ढोवे के रहा, भुसवा ना ढोत रहे, 2 दिन बाद धो ली, तो हमहू मनई है, थक जाइत है। मनई हो तो अपने घर के करतिया, दूसरे के घर के ना करतिया। बनौबू तो आपन बनौबू, दूसरे के ना बने के दे देबू। हाँ। ये दूसर को ना ले होता है। एक ठे मेरे बेटवा बा, बतावत या, ओसे कितना किचुर कुचुर लड़ा तू। बाप ना सुनत है, मड़ई में रहत है, अंदर कैसे लड़ाई होत गया था तू इन्हें के? बाबू, अब पी के आवत है, हमका मरिए तो का करी हम बतावा? तोका पता बा कुछ कि नाई? वो रोज आए दिन दारू वारू पिए लाग बाटे। दारू पिए लाग बा? और का? आज इनका हम सही कह दे फिर। बाबू, ये भी हमका जब हम बोली तो हमार मुंह दबावे के बोला जिन, बाबू जिन बता, इहो कह दे, अगर तू बाबू के जो दिन बता देबू, उस दिन तोका मार के तोरे नैहरे भेज देब। ई डर के मारा बाबू हम आपसे बतावत ना रहे। अबे तलक काहे ना बताऊ? अबे तलक उनका हम सुधार दे होई। का तोरेन मार के तोका नैहरे भेज देब? उनका इतनी बड़ी औकात कि हम मार के नैहरे भेज देई हैं? हाँ? अब पता ना बाबू, बाबू। वो दारू पिए के चक्कर में? बाबू, अब हमका जिन बताए, कह दे हम ना बताए रहे तो हमका बहुत मारी है, फिर का होए? छोड़ छाड़ देंगे हमका। तू दिक्कत जिन ला, दुल्हन जानती है, उनका आवे दा, हम उनका अपने ढंग से सुधारब, ठीक? ठीक बा बाबू। हम जान ला, उन बताए देब, कतो पता पाए, कैसे पाए, उनका आज बिना मार के उन्हें मुँह सुख लुआओ। ठीक बा बाबू। हाँ, चला ठीक है, तू जा, फिर खाना ना बनाओ ना, कब आऊ? अबे थोड़ी देर भर आए, बहुत गंदा भरा घर उरो, हुए साफ सफाई कर दे, चलते खानवा में बना दे। ओए, कहाँ कहाँ लायक हमरे? पता नहीं कहाँ बाटे। आए बाबू, घर दुआर एकदम खुला छोड़े रहे, चाहे जे आवे जाए। मतलब ये खुला तुम्हारा खोल के कहाँ घूमे? और का, मनई कतो जात ताला मोहरा दे देत ना, केहू आए, इनके एक दुइ ठे संगाती बाटेन बाबू, और रात बिरात दिन दोपहर जब फोन कर देंगे, उनके पीछे बिना बेहाल रात उनके पीछे निकल जाते नहीं। चला ठीक है दुल्हन, तू खाना बनवा, हम उनका हेर के आओ दीजिए। अगर मिल गए गाँव ना, तो आज उनका ही गोदास बोकला निकोलब। ठीक बा बाबू। ए यार, साला दारू अबहीं एक नंबर का आवत है, बशर्ते ये बीड़ी सही नाहीं है। मजा आई गया। बस साले जलती नाई बा। आग लगा देंगे हम पूरे जमाने में, क्योंकि माचिस हमारे पास है। क्योंकि पीछे तेरा बाप है। बाबू। बाबू, ससुर नाती, दारू बीड़ी पियत यहाँ है? साले बताओ, बोल, दारू पिए ना? नाहीं बाबू, तो कहीं ना सकत हम दारू पिए ही। हाँ, धरतिया हिलत के है ना, तू दारू ना पिया। भूकंप आए बा, भूकंप आए बा ना? यही बिना तो घर से बाहर आके बैठा ही, कहूँ घर गिरे दबाई न जाई। ससुर नाती तो सुधरबे नहीं रे, हाँ? हाँ, बोल, का कह रे? दुल्हनिया का कह रे? कि अगर बाबू से बताए देबू दारू पीत है, तो तोका हम घरे पहुँचाए देब मार के, नहीं रे? तोका के बताए दिहिस ई बात? के हमका बताए? हम ऐसे ना डरिए पाक के बा। अरे तोका हेरा तई, ई बताओ, तोका घरे लग गए रहे ना? बोल, केमारा खोल के साले नहीं के, कहाँ घूमत है तू? अरे बाबू, एक्के बीड़ी मिली रही, गिरी परी हुए, हमका थोड़ा पी ले। साले गिरी परी मिली रही, हमरे कुर्तवा साले रोज रोज चोरावत हू साले, तब हम कहे बीड़िया गिने रहे पाँच ठी, बता तीन ठी। हाँ बाबू, असल हाँ बाबू, सुधर पे ना बोल। अरे यार बाबू, भैया मारता है, अगर कंची सूजन आई के डॉक्टर 1500 लेंगे। हम दे देब डॉक्टर के, दिक्कत ना, लेकिन तोका तोड़ ही डाउ हम, तोड़, सुधर पे ना दे, बताओ। हाँ बाबू, कहत कान पकड़ ले। कान पकड़ सुधर जाबू कि दिमाग में घुसौबू तब सुधरबू? का घुसाई? गोदी घुसाई दे। एका घुसाई दे, सुधर जाबा। एका ऐसे ना घुसाओ, ऐसे, ऐसे मारो तो भाई घुसुर जे सही सही। साले नालायक। देखा बाबू, हियाँ तू बोला, ओकरे बाद हमार मेहररुओ चली गई, आज झगड़ा कई के हम जाइत कहाँ जाई यार? चली ना के बा, घर आए बाटी, खाना बनवत यहाँ। साले। घरे आइए। केमारा खोल के घूमत क्या? तो ना होत जान तो चाहे कुकुरा साला वो घर में पूरा घुसुरा रहा है। तो अब तो जान लिया, फिर भूकंप सही सही आई। हाँ, और चौंक ला, और दे दी पैसे जाबू चौंका? नहीं बाबू, चलता ही जय राम। अरे इतना बड़ा हो गया, शादी ब्याह हो गया है, का सोची तुम्हारी? लेकिन तू नालायक निकल गया, जैसे क्या औलाद रहा। तने रास्ता क्लियर करो यार, हमें जाने दो। रास्ता भाई क्लियर, ढकेल दे वैसे, रास्ता क्लियर करवाओ इतनी ससुर के नाती। चार दिन खातिर का नैहरे चली गए, पूरे ऊपरी हमार खराब होइ गए। मनई सही कहतेन, घर घर अपने होत है। कर, तई आई गए घूम के, जैसे आए वैसे आग लगाए बाबू हमरे, हमका मारेन। हैं? बाबू तोका तोरे चलतन मारेन, ठीक बा, हमका तो कुछ ना बोलेन, और केथक हम आग लगा दीन, जब ढकेल के अइबो तो कचरा जाबे करबे। हम मेहरारू है सुन ले, ठीक बा, बाप है बाप, ठीक बा। तो हाँ, यही आदत, यही आदत या जौन तोहरे नैहरन तोहार गोड़ ना लाग। हमार नैहर में चाहे जैसन होई, ठीक बा, उसी तो उसी ना मतलब बा, मगर ससुर में तो लात लाग बा हमार। ना लागे, नैहर में लात लाग, ना लागे, तो ससुरा में ना लागे। हमका सरहजिया फोन करके बतावत रहे, कहे जीजा कउ काम करती ना, बैठे बैठे हुकुम डलावत रहे हुआँ तो। अच्छा, एक बात बताओ, तू उनसे बतलात रहा, तबे उनके भाव आकाश पे चढ़ा रहा, तो का जरूरत है उनके लगे फोन करे का? ए, बार पहले छोड़, don't touch my बार, बता दे रहे। धर देबे घूसा ना, यो डाल ले। आवाज नहीं, हमें आवाज पसंद नहीं है। तो तोका घूसा पसंद बा, हाँ? अरे पगली, ततई मारत यार, तो हम तो जान जान तोसे मजाक करत रहे। बाबू अब हमका परमिशन दे दे बाटेन, कहेन दुल्हनिया जब पी के आवे तब उनका ऐसे ढोंगा रहू। हमके ठीक बा बाबू, कहाँ चला जात बेटा, आवा। अरे नहीं, हम नहीं आएंगे। अबे तक बाबू तनिक संकोचात रहे, मगर जब बाबू कह दे बाटेन तो कोनो दिक्कत ही ना बा। तो नैहरे तो जाइन के ना बाटे हमका।